छिनारे, रुक जा तू। घरे चल रहे हैं, गांड भरी की बनकर। ए, कहन भाई, जब हरदम कहीं थे छेड़ी चरा ले, छेड़ी चरा ले। एक बाबू हैं, हमका मनबे ना करते न, एक आध दिन हमका पेला वैसे न, गांड उनकर फाटू गया है। जाई घरे पहुँच गए, पता न का पाई गए मेहरारू, हरदम घरे में घुसा रही कोई। अब देखो का होत है। आराम से कराओ, कराओ, मार। आने ले, हँसुआ पकड़। या देखा, कलुआ आई गया। का बाबू, कुछ मीटिंग वूटिंग है क्या ही हम? मीटिंग नहीं, इन्होंने हँसुआ पकड़ा है, कब्बा इन्होंने यार दरवाजे बंद कर किए रंगल। ये मनावत कहाँ ससुर के नाती इतना बड़ा दबंग हो चला जाता है, बूढ़ा देखता है, दाढ़ी मोछे पाकई वाला बा। तबे कहत रहे बाबू, इनकर शादी न करा, हमार शादी कइ दे, तू तो पगलान बाटा, तो अरे, देखात नहीं। अरे तू कन्नी कहाँ गए रहा भाई, टहर घूम के आवत है, कब्बे बुढ़ाई जाए, देखत है छठियान है। जैसे इसका तो काम ही नहीं करी। छठियान ना निपोरन गए, छेड़ चरा तू का करा, फिर मेहरारू पाई जा, घर में घुसा रहा है, कौनो काम टाइम टाइम हो सा। छेड़ी चराई ले, मतलब तू जग जीत दे है। तू घरे का करा है? ए सुन, झगड़ा जिन कर, लड़के हमारी यही बात ही, गा छेड़ी चराए, ले आए बान्हू दे, उ सबे का जनी का कहा सपना, सबेरन से पूर होत बाटे, कहे हंसिया लाई चला काटा, दुनिया खेत कट गई बा। ते नहीं तो शादी कराई दे होते, कहे कराया नहीं। एकर भियाने कराई थे, आ टोकर साथ बचाई ना, राहत बने सही से रहा ना, पठाई देव रहबा वहीं फिर गया जगन्नाथ में। तू ऐसे बोला था, तू ऐसे न करबा का, तू बारी तू आराम न करो मेरा लेके। अरे तोरी तो ना है, हरदम पति चपक सोरी जानित ना है। देखाओ कहाँ ना बियाह होई दे। हाँ, बियाह होई दे। बोल ले, बोल ले, बियाह हो गया ना, पछताबे तू एक दिन, घबरा अरे भैया, पछतावन जानक नहीं। शादी कर दिया, अपना जाही ने, कहीं हमार पेट दुखात बा बाबू, हमार कनिहा पकड़ लेस बाबू, मूड़ दुखात बा बाबू। अपने मन से तू स्कूल में जवावत हिन। अब पकड़ो का। तो तू देखात ना है, मेहर बसा, मेहर बसा ससुर हइये ही है, एक हम देखत है बियाहवल से। देखाओ तो, हाथ में पकड़ावा। देखाओ तो का। अच्छा, एक बिगहा बिना काटे घरे ना आवे के बा, ठीक बा? चल के ओका काट, हम कलुआ से पैरा ए बाबू, खाना पीना कैसे होए? खाना देखा, हम तो ई कहब, हाँ। तीनों मिली चलते कट्टे, हम खाना बनाई लेब, उतना सहूर बा हमारे, ठीक बा? खाना तो बनाई लेबन कर दिया, लइका या महारानी ने बैठाए सिर्फ खुशावा। सबेरे से भाई चाह बनाए बार कुछ करे ना सबेरे से। काटे ना जाता ही, बैठ के ठूसता ही हम। अरे भाई काबू मार हथवा पिराए ले आज, मार मुँहवा पिराए ले आज, हमार मुड़वा पिराए ले आज। एनकर नक्कर रात बाबू। एस बोला था ना। जैसे तो मार खाना वाना पाए नहीं है। खाना वाना पाए नहीं है। एक काम कर। और घर में सोवा, कम से कम बा ना। ए कलुआ तनी झगड़ा जिन कर, तोरो बियाह करा दे, बहुत जल्दी है, घबरा जिन। तोरो जमाना है, जल्दी जल्दी करवा दे, तहूँ ऐसे मस्त मौज मस्ती करबे, घबरा जिन। बाबू। लेकिन हाँ। तू आराम से खाना पीना बनाई ले, ओकरे बाद हम जाते हैं इनके सब खेत हम तो देखन बाटे। देख, कामे के दिन कटवा दे। कामे के दिन है, खिचड़ी जाए देते ही आई, आई खा ले जाए, हाँ। चला ठीक, चार दिन लहर बहर है, इनसे कटवा ले कि तो है। हाँ, हाँ, ठीक है। इनकरे बस कुछ बा, ऐसे कहीं पे ही, अब इनकरे हम करबे। वही एक हंसुआ और तू ले ले, आ पैरवा भेज दे, हम बनाना बना के लेके आवत है। चला, चला खेतन, चला, चला। चला ठीक बाबू, जा। सब मस्ती कर दे, ढील हम घबरात काहे का तू? हाँ? इनका सब का इतना जवान है, सुख दे दे, ससुरे। हाँ? क्या गाड़ी चर्बी चढ़ गई है? हाँ? रात के काम धंधा कहाँ कैले? हाँ? वही मेहरारू, वही मेहरारू, वही मेहरारू, ससुर, हमारा बियाह भरा है। आज तक के देख नहीं सकत हमका बतलात बुढ़िया से। ए ससुरन के नाती, बियाह का कह दिया जी, एक बवाल फाड़ ले। ना कटा गोहूं के बताए तो का सबका। चली, चली के आए, गहूं काटे, बुढ़वा काटे दे, लेकिन मार मान नहीं जात काटे उठे के। इस ना देखता घाम बाटे। हाँ, घाम तो भवई के। चला उनसे भी ताप चढ़ी खेली जाई, हम तो काटा गोटा ना दे। घाम तो लागत बा, लिया के चला आया काटे। हाँ। चला काटा। मन ए ना भाई, जात घाम लागत हो, हमका छाँ लागत हो। ए छोटे छाँ लागत बा। रख के सोता ले, रख के काटी, घाम बाटे, देखा था। तो काट बैठ गया। साला घाम लागत बा। ए छोटका। हाँ? अच्छा, तू चलता ना काटा। हम चली काटी? हाँ, तू चला काटा, ये का करे आई हो तू आलू छीले? अरे, तो खराब हो गया, छोट ना, या छोटते रहा करा। छोटा छोटते रहा करा, चला काटा बनाई थे। ये गांड फाट गया, जुआ देखो, तोहार निकलबो ना छूट गया है भाई। ई बेर नहीं काटा था ही, जा तू काटा। काटा बोटा में भाई, जा काट ले। ये जितना काम नहीं करते ना, बहुत बोले ले आगे। मार के छावा। हाँ, कोरम बैठाई ले। हम बैठाओ नु कोरम में, तू ना बैठाओ का? मेरा लोग अपने। बैठाई लेबू का, कौन दिक्कत हो जाएगा? बैठा लेबे कर, आवा, और चलो, चलो। ई बतावा, यहाँ यह बैठी गेहूं काटे। अरे भाई, काट दे संते, तू बड़वार भाई यार, तोरा ज्यादा जांगर हो। तू ना काटे कटारत के? तू ना बोला करा बीच में, जानू कि नाहीं। तू ना बोला करा। बात, मतलब बात एक कौनो हुई नहीं है। खानवा रोज रोज खियाई थी। छोट भाई हो, बड़ा भाई, कौनो नहीं है। मार दी, देख ले। कौनो लिहाज नहीं कि हमसे छोट है के बड़ा। का लिहाज करी, निपोर लिहाज करी? निपोर, तब तो कपड़ा धोए को कहबा, "भौजी हमार कपड़ा धोए गे।" हाँ, तब भाई भैया के लतेर बनाए लिए रहे। आज के बाद इनकर कपड़ा धोऊ जिन, ठीक है? लुगा, कभू साड़ी, कभू साया। हम कहा गए, हमरे केहू बा धोवत हैं। हमरे केहू बा बड़ बड़ बोलत है एकदम। बता, बता, तू न करबा का ऐसे? चल आवत, मेहरारू का दे देखे तू लुगा, साड़ी सब कुल पछारबा। हाँ, हम ना पछारब तो इतना जाने यहाँ तक मेहरारू के चड्ढियो पछारबा तू। देखाओ तो। ये पछारे हैं, मुँह ना दिखात है। हाँ, मुँह ना दिखात है। ये के लड़े हमसे? अच्छा, तू ये काटा ही आयो, हमसे बहस करती आई, अभी का बताओ? हम काटब। अरे, हम कहा तई, हमारू बड़ा भाई यही ठीक है तोहार। बस जो हम जोगवा करा। तोहार लिहाज करते भाई कि तो भाई इनका ना। का करते? इनका हम का करते तू? बताओ तो गिर जाए। काऊ कोई लेबा, तू बतावा हमसे, काऊ कोई लेबा? आई यहाँ जब झगड़े करे। चोमार के, चोमार के चला काटे। इनका कहीं काटे गेहूं, ठीक है? काटा, चला, काटा। गेहूं ना है। चला भाई, बाप है ना, चढ़ बैठे घर पहुंचते हैं। गेहूं इनका करे दीजिए, चला काटा। चला, चला, काटा, गेहूं ना है, बहुत कुछ काट दिए भाई, ये तो बात है बस। बहुत कुछ काट अरे कटबा, घाम लागत बे, ठीक है? काटा, नका बनकर खराब हो जाता है। तक तो मन नाई के हाथ बरे भाई, ये चली भाग चली क्या घरे? हमार मनन काटत बा ना, एक लाइन इनका भुकाई दिया वैसे ही। का तो का भुकाई दिया यार? तू हमसे जब से आई ना लड़ता ही है। लगता ही यही। अरे छोड़ा, काम करे मुँह लागत हूँ। तू काटा जा। ये भैया चपकबू बस। अरे का होत रे? ए बाबू, देख ले। का होत रे? देख ले। इहूँ देख ले, झगड़ा होत देखा था बाबू, इनका काटे, काटे, काटे तोड़त नहीं है। अरे टोनने सबेरे का आई है, अब भाई लगाऊ नाई लगाए, कब बुक नाई काटे यहाँ। टोनने का कटाए आई है? एने जी झगड़ा करत ना, कब से, जब से आई ना, तब से। कब से आई है, का ता घाम लागत बा। घाम लागत बा? ए बाबू, इनकरे बीचे ताज होटल बनवाए था बाबू। का रे? रहतिन बिचिया रहू। टोन्हन के हियाँ अबले आइ के बियाह अधियाइ देख रहा। का करे टोन्हन 3 घंटा से आइ के आई? बाबू, हम कहत रहे काटे के, लेकिन एकान हमार मन नान काटे। गुल्ली डंडा होत बा बाबू। ई कावा रे, ई कावा ससुर के नाती, ई कवन इशारा है रे? अरे बाबू, हाथ आए निकल के, का करी बाबू? चापा भैया लठिया तो बने तोहरे, तोहरो बहुत कबो धना, तोहरो बचाई भैया, जल्दी करे पड़े ना, बर्बाद हो बैठू जल्दी गई। मार, मार। ए, इनकरे पीछे पड़ा है, ठीक है? करे कलुआ। सामने, हाँ, इनकर बड़ा भाई खड़ा है। हमार बड़ा भाई है ना, शंकर बाबू। शर्म ना आई। ए कलुआ, हमार कहे के मतलब ई है कि एकर मेहरारू है, ओकर जवन अधिकार है, तैं कस लबरिया थे सी? बाबू, मेरा हक है, मेरा हक है। तोरा मौले। अरे सारे, बियाह है बड़े मोकराना, सारे काम धंधा एक टोला ना एक ओखरियात बा, बियाह है बड़े मोकराना, हाँ? इनसे पूछा का लेइहैं, का लेइहैं, का लेइहैं? तो इनसे हमका बदनाम करता का झूठिया? अरे हे। अच्छा बतावा, इनका शादी में ना गए, इनका पैसे कौड़ी ना दिए, हम कौन कमी कइ दिए? जौन इनका जौन चीज देतिन, उनका काहे ना देतिन? हियाँ पटोइए, हियाँ उतर। हाँ? करे हमरे ई ना समझ में आवत बा। ताहू लबरियात है, काहे ऐसी रे? हाँ? हाँ, वैसे का लबरियात? हम तो खुदे बोलत हन। अब ही खड़ा, ही देखत है, तोर न चला शर्म नाई न, ऐसे, ऐसे करे जात है, हाँ? कहाँ लगा डाटा चलावत है? अरे चुप रहता राजू, मारे घर बिगाड़ दे, ई देखत है एकर सहूर हम। अरे दूरिये से तू बताओ, अरे, तो हम समझित ना, शर्म आवे चाहिए, लगे आवत है तू। अरे हमार कहे के मतलब यह है कि हम देखत ही, अब तई ऐसे, ऐसे, ऐसे करे है कि नहीं एकर? करे तो का करे, इनके लगे सोइए का करबत के? ए बाबू, तो सामने देख लाली लिपस्टिक काजर, मुँह ना देख ले बाबू। पाँच यहाँ तू ही रख ले, इन तो तोहार बेटवा है। हे देवा जी। जौन कहे बाबू साहब कही से। ए देख, ए देख। छोड़ कर रहा कर। ए, नहीं बाबू। अगर हाथ उठा ना, काक मारता हो करे? बाबू को हम काट नहीं। वो देखा रिसियाई गई। जा तो मैं रिसियाई गई। का काटे ठेहुन, ठेहुन काटे, ऐसे मारबू वो काटो। जा, ये अपन एक काम करा, तू यहाँ से निकल ले भाई, तुरंत निकल ले, हट गया। सुना, सुना, कटवाई भाई। हम बाकी फैसला कर गए। सब खातिर हम बुरा हो नहीं गया बाबू, जानक न्याय। एक बात याद रखा बाबू, ये तोहार छोटका बेटवा ना बहुत काम में तोहरे आए का ध्यान दिए। हाँ, लागत बा, लेकिन इन्हने जैसे आदि निकल गए ना, हमका नहीं लागत रहा कि इन्हने इतना आदि निकल गए। एकर बियाह का करवाए गए तो मेहरबासा होई। काटम ना हम, चला, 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 चला। अरे, ए, ए, ए। जा काटा, काटम ना हम, जा, जा काटा। बेचारी के हरदम चटलौंडा वाला घेराए रहा थी। हाँ, जा काटा, हम ना काटा। अरे, तो तोहार कटबे न करब। ए बाबू, चला घरे में बताओ तोका, फैसला हम तोका देत ही, आओ, चला बाबू, एक काम कर, हंसुआ ले, हंसुआ ले, चल, आज तोहन के फैसला कर दिया, आज अलगाव जिन होए, गोहूं कटे बाद में। ए, तो हमरा चलबू ना, चला। छठिया दिन पहिले नहीं कि जहर दे देब ना। हमेशा झगड़ा करत रही, हमेशा झगड़ा करत रही। हे देखा सरवा, चला। हाथ में जहर दे को, हे देखा सरवा, चल तोरा के भैया, देख लो, देख लो। चल भैया, बा। चला, चला, चला। हाँ बाबू, घरे पहुँच गया, जाना कि नहीं? हाँ। तोहार सबके ना, रोज रोज का नपोरा ही ऐसे लाग रहे, तो का सब हम अलगाई देत ही, तू सब देख ले तोहार सब कितना ए बाबू, देख खेत में कैसे हमका मारे रहनी, कैसे मारे रहन खेते में। ये है ही ने। हाँ। एकर बड़ा हाथ छूट के बहुतो देखे हम। हाथ ना आए, बहुत कुछ छूट गया बाबू, बेच खाए दे तुमका, जाना कि नहीं आए? एक काम कर बेटवा, जाना। हाँ। एस बीते ना, तो ना हम ए बाबू, हम वकील साहब फोन लगावत ही। हाँ। अब यही फैसला हो जाए, जाना कि नहीं आए? वकील बुलाए चाहे प्लास्टर बुलाए चाहे, हाँ, ठीक है, बुलावा, बुलावा, ठीक है। हाँ, बुलाए, तुमके डराइत ना, हमारा अरे ससुर, हम कौनो वकील से कमाई है तो वकील के फोन लगावे लागे। हाँ, रुक जा, लगावत ही। हाँ? एक तो बुलाई जाए, ये छठिया गया था। हाँ, वकील साहब आवा। कौनो दिन जहर देंगे। हाँ, वो करंट भाई। वकील आवत है? ठीक बा, वकील साहब, आओ, ठीक है, ठीक है, आओ, ई घर बाटी, आओ। जब देखा ना, तब झगड़ा अरे करते हैं। ससुर वकील, कवन जरूरत रहा, हम खुद ही रहे रे। कैसे हमका मारिन, देखा ना तू? अरे अभी तोर फुटी पे? तैं वकील बुलाए ले है? हाँ, वकील बुलाए बाबू। ले कर, चाहे फैसला कर ससुर, कर। ठीक बा, आवत है। हमसे ज्यादा तैं समझदार है ना? ठीक। अरे भौजी के मरा कहवा का झरवा, सबके दीवाना बनवले बा। भौजी के मरा सबके दीवाना बनवले बा। हाँ। ये राम। आइए बाबू, वकील साहब, आइए। वकील साहब, प्रणाम। प्रणाम भैया, प्रणाम, नमस्कार, नमस्कार। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, भौजी, का हाल चाल बा? हाल चाल ही बा कि झगड़ा करे हैं हमरे देवरू, अब उहे हमरे झगड़ा करे हैं। कहाँ कहाँ तो काल गाय दे, फैसला का आ गया। अरे तो तोहार देवर बुढ़ऊ ने झगड़ा करी ही, का हमसे झगड़ा करी ही? तो फैसला करे ना, काहे खातिर झगड़ा करे? ए वकील साहब, या। हाँ दादा। अरे के जोर जोर बोला, सुनत कम हम। अरे दादा बोला, बताओ का, हाँ? का कहा, कहा? वकील साहब, बोला। दादा दिखा दादा। अरे दादा, दादा ना दिखात हन का, हमका 10 साल लौटे दिखात हन। हाँ, मैं दिखात रहा है, बाबू है। कहाँ से है नुकुल साहब, ई नई गाड़ी लिए का? अरे यार, का बेटौना के बर्थडे में निकलवाए रहे तो सरवा गाड़ी, अच्छा। गाड़ी में हमरे होना कम भरा है, अब भरे नहीं जाए तो एक वजह से गाड़ी चला है। ए, लगभग 50 लाख है ना? का बोलते हैं? गाड़ी के हिसाब किताब लेके कि ये फैसला करे बरे बोलाए है। कैसे खर्च बा का ससुर जोन बोलाया हो का करा? ये बताओ सारे करिकवा, कैसे उसवा? अरे बताओ, हम पंचायत करे वाला मुखिया है, तथा कोर्ट में लड़ाई वाला वकील है रे। कहो साहब जी, इनकर ये फैसला है कि हम सब फलके कही, फरके कही। अच्छा, फरके कह दे। हाँ। अरे मतलब अलग कह दे, वकील अरे साहब, चुप ससुर, चुप। वकील साहब सुना, हम बतावत हई, ई या हमार पतोह, ई बड़का लड़का या, या छोटका। अच्छा। हम सब बड़ा छोट है। ई के मुछड़वा के है? ई है या बड़कवा लड़कवा। अच्छा, बड़कवा ई लड़कवा। ससुर इतना मेहर बसा निकल गया, इतना मेहर बसा निकल गया। वह मेहरारू के बाद ससुर, ओ एक साया साड़ी ब्लाउज पछारे, वह सुनत है। एक बात हमार सुनत नाय। कहो, मेहरारू साया साड़ी पछारा था। वकील साहब, हमार तो बुराई खूब करता है, इनका तो एकदम मनबढ़ कइ दे हैं यहाँ। हाँ? हाँ। हे लड्डू, देखा है? का बात सुना दिया, का बात सुना दी? साहेब जी, अगर ये छक्का पाए जाए ने, छक्का शादी के ले। कहो, ए मछाड़े, ऐसे होए? अब आई शादी कर लेंगे। नहीं, वकील जी झूठ बोलता, हमरे से क्यों शादी करे चाहते हैं? अच्छा। एक बात, बात सुन, बकवास ढेर के नाई ना, इनका का बुलाए ले, हमारे समझ में ना आवे। बताओ पहले हमका, मेन मुद्दा का बताओ, बुलाए, मेन मुद्दा बताओ। बोला का करे बुलाया है? पैसा? हाँ दादा। अब तो का बुलाए बा, तो इन्हन के देखा, हमका ससुरे घास मुरई समझे से। हाँ, तो का जब घास समझत हन, तो उनकर बाप हाथ का हमका घासी के बिटिया समझी ही? नहीं देखा, तो का कुछ समझ के बुलाए से। ये कुछ पढ़े लिखे ज्यादा बैठो, अनपढ़ है, ससुरे का पढ़ाई का पढ़बे हाँ, की। तो कैसे शादी कैली है? मुछाड़ा देखा है अनपढ़। रड़ुए रह गया तुम शादी के दिन कैसे? आ ससुर, तू कौन आपन शादी बियाह कैली है, बोला? बाबू करी तो भाई होए। बाबू करी। बाबू का दिए राखे खातिर अपन मेहर की। देखा। कैसे, कैसे तू बोलता है? हम कैसे बोली? देखा वकील साहब, एकर फैसला का आवा है? हाँ? का फैसला है, बताओ। फैसला ई है या, कहो, ए बिट्टी, सॉरी, भाभी, तू कैसे रहबू, कैसे? जैसे बुढ़ऊ कहिए, देवर जी हमसे बहुत झगड़ा करत हैं। अच्छा, और देवर बुढ़ऊ बहुत झगड़ा करते हैं? बुढ़ऊ झगड़ा करते हैं, हमेशा कहिए, मनसेधू ले घुसर जातू, मनसेधू ले घुसर जातू, हमेशा कहत रहे। ई कौन अंदर कहावे? ना, ठीक है, मनसेधू ले घुसरा रहा, तो दुनिया में औरत करत है, मेहरा मनसेधू ले घुसरी रहत है, माने कि अब दुई परानी की बात आए, प्राइवेट भाई तो अंदर होबे करे, होबे करे। और ओकरे बाद लेकिन बाहर वाली बात ही बा, जौन बचइए के डांटत हूँ, और जिन डांटा, और ओकर सामने माफी मांगा पहले। हम का माफी मांगी, खुद हमसे झगड़ा करत हैं। ना मांगे, माफी ना मांगे, बहुत नालायक औरत बाई। देखा नाजिब, दरवाजा हंसुआ लग गया खच से। हाँ। एकर ऐसे सहूर बा। देखा, हंसुआ लग गया गाले को। बाबू, देखा कतौ दूसरे जगह जिन चौक दिए, बस ई देखा चश्मा लगाए हैं। एक काम करा है। अरे, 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 अब देखा, दुष्टई देखा। वकील का एक बार, तोहार से हमार कौनो इज्जत ना बा। अब वकील साहब, तुम संभारा, तुम संभारा, देखा। देखा, हमार का मतलब ये बा, देखा, काऊ काऊ बा, छेड़ी बा, छेड़ी बा, गोरी। छेड़ी बा। छेड़ी बा। छेड़ी और बा, गाय बा। हाँ। देखा, दोनों जने में इतना ही बंटवारा करब हम कि देखा, रही ऐसे, ठीक है, और बाहर ही है घर दुआर, ठीक है, और गाय के दूध ऐसे दुही और लेबा तू, हाँ? ठीक है? ई कवन फैसला है? ओकरे बाद छेड़ी के लेड़ी जौन पूरा गिरा थिन, छेड़ी बेच के पूरा पैसा बाबू दादा, तो तीन ले ली। दादा ले ही, और ओकरे बाद लेड़ी फेंकत जावा तू तीनों जने मिल, काहे के पुरनिया है भाई साहब। ई कवन फैसला है? ई कवन बात को पकड़िएगा मैडम, माने भाभी जी, ठीक है? मैडम, मैडम, बड़का वकील बना रहा तो राजू एकदम ढाई मैडम, ढाई भौजी, डकार, डकार, तोरे खुदई ना कुछ पता है, या बंटवारा करे। यार, वकील साहब, तू। ओ यार, तोरे पापा को बीपी हाई होत का यार? हाँ? बीपी ना हाई हो। बीपी लो हो जाए क्या? तू खुद उल्टा बोला तू था। उल्टा खुद ही बोला था राजू। निपोरे जाए, तोहार था क्यों ना आए? समझे, मुखिया का मुखिया बातें नहीं करे। अरे, चाहे जवन बोला। सुन पहले हम। हम जा रहे हैं लौटे, हम जा रहे हैं, बुलाना मत अब मेरे को, ठीक है? ए वकील। यार, तू यार आए के छिनराते हैं। तू चला, तू चला, घर के मैटर है, इन्हन कहीं से काम कर। तहूँ चला तो परदेस, तहूँ चला, हमें का संभाल ले। जा। ठीक है। बाबू, परदेस ना जाबे। क्या कहाँ जाबे? तो अगर तो हमका निकाल दे बाबू ने, हाँ। इन्हें तो का जहाँ तक मार दे बाबू। देखा? तू इनके। तहूँ जाबे, तहूँ ये जाए। निकल घर से ही लगते। घर, चल, चल। तैं हाथ छोड़। अरे हाथ छोड़, हाथ छोड़। मैं दूना के भाई, भाई, छठिया ते आका है। हाँ? मैं दूना के तू बाद में पागल हो जाता बाबू, एक दिन तू पछताए जाबा कहता है। पछताए ना, ये का हम संभाल ले, घबरा जे। हम जहाँ जाओ, साथ में जाओ। अकेले शादी के लिए बता बाबू तू, हाँ? शादी के लिए बता से। शादी ना, ये से बहुत कुछ कर ले। हाँ। ठीक है, बोलता बुढ़ऊ। अरे, कहा के मतलब तो काम संभाल। ऐसा एक काम करो, तो दिन में निकल बाबू। भाई जो कह रहे, सही कह रहे हैं। हाँ। देख करे। साफ कर ले तो बाबू। आज जहर देख करे। वो देखा जहर दे दे, ही लगते दे दे। जा, जा, चल दे, का मतलब है बाबू? जा, हम घर में धीरे जाते बाबू। जा, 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 जा। एनहु, ए सुना, एनहु पिए का, ए देख, एनहु पिए ए देख, ए देख, बहुत हो गया, बहुत हो गया बकवास। वकीलवा आया, वो के झापड़ हम कर रहा, पटिवा आई डेट उन्होंने, निकट उन्होंने कौन कर रहा है? हम बाबा, खुदे जा। कौन कर रहा है? अरे यार, बुढ़ाई जान दिमाग खा ले यार। एक कम मिली खट्ठा दे गरम कलुआ। कहाँ निकल घरन से, निकल घरन से, निकल। आते बाबू, आज ही बार ना तो घर जाना है। ऐसा नालायक लड़के, ऐसा नालायक पटोह हमका जरूरत ना है, हम अकेले रह ले। नालायक।